जल्दी जल्दी पढ़ लई, काल से हमारी पेपर शुरू है। ये साल हमारी इंटर क्लास का परीक्षा है। जौन है ट्यूशन व्यूशन लगवाए होती तो तनिक ज्यादा उत्तर अच्छे नंबरन से पास होइ जाइत है। कुछ समझ में नहीं आवत है, साइंस साइड से लीना है तो। ये देखो, महारानी आराम से किताब कापी लिए बैठी पढ़ी रही, ई बासन भड़ावा को धोई? हे भौजी, जब तक हमार पेपर चली है, काल से हमार पेपर शुरू है, जब तक तुम भौजी दुई जनी जौन है, दोनों भौजी काम कर लियावा करो भौजी। जौन है, अब की हमारी इंटर क्लास का परीक्षा है, बहुत कठिन है, साइंस साइड से सब लिहा है न, ऐसन कुछ समझ में नहीं आवत है, कौनी तना पास होइ जाई भौजी, इंटरवा तो पासे होइ जाई। इंटरवा पास होई है महारानी, पढ़ लिख के का जानी कौनी गाया करी है महारानी। ये बासन भड़ावा मांजो, झाड़ू लगाओ, नहीं बतउबे बहिन हम दुई जनी मिलके, तुम्हार झोटाना पकड़ पकड़ के ना बहिनी, ऐंच डरबई अच्छन से नंदरानी, समझ गयो? काम धंधा पहिले, पढ़ाओ लिखाओ चाहे ना पढ़ाओ लिखाओ, किताब कापी हम फूंकी देबे दुई जनी मिलके हम पंचे, हम बताए दई थे, पढ़ाई लिखाई चली जाई तुम्हार चूल्हे भाड़ में, या नहीं काम धंधा कई लिया चुपचाप। बूढ़ा हमारी मर के चली गई है, जुका जा हमारी, आपन पंचन के कमाई अब लगाई इनके बियाहे में यहाँ। ई का जानी हैजा गाड़ी हमारी पंचन के मनसावा वही तना है, जौन इनकी पढ़ाई लिखाई में बेफजूली पैसा खर्चा करा थी। हे भौजी, कई भी तो बतलातु है, तुम्हारी अकेली हम नंद आही न, हैं? अब भैया इतनी मेहनत से पढ़ाई लिखाई का फीस भर रहे हैं, पैसा भर रहे हैं, तो पास होई के दिखावे का भैया कहिया, नहीं कहिया कि स्कूले जाती रही, देखो पास नहीं भई। अब समझ में आवा कि नहीं? चुपचाप झाड़ू बहारू करा, अब बासन भड़ावा मांजो। पढ़ लिया है, पढ़ के गया करी है हमारे पंचन के। पहले पढ़ाई लिखाई करे, फिर ओकी बाद ऊंचा मुहार दुआर ढूंढा, इन्हीं की खातिन घर बर ढूंढा। अरे नहीं, इतना पढ़ी लिखी ले तू, हैं? तो कौनो कबाबी शराबी के कर दे तो हमहू पंचे गरीबे गुरबा के छुट्टी पाई थे। हैं? इंटर बीए पास होई है, अब इनका अच्छा घर बर ढूंढा, फिर इतना खर्चा खराबा करो बिना मतलब कहीं, हैं? पढ़ी लिख के तो हमरे पंचन के जूका जहमत बढ़ाए रहियो। अउ का नहीं तो, न पढ़ी लिखी होती तो कौनो शराबी कराबी के करके अपन हमहू पंचे जौन है छुट्टी पाई त, हैं? 10-20 हजार में यहाँ विदा कर देई त। इतना पढ़ी लिखी जइहें तो हमहिन पंचन का यहाँ ऊपर जूका जहमत होई जाई, हैं? अच्छा घर, अच्छा दुआर मुहा ढूंढे के परी। आज से इनके पढ़ाई लिखाई सब बंद करवाओ। हे भजोरी काया खातू, हैं? बड़ी मेहनत से यहाँ तक का पहुँचन हवे। 12 का परीक्षा दे दे, बस 12 पास हो जाए, फिर हम आगे खुदे न पढ़बे। हमका पढ़ाई लिखाई का बड़ी शौक रही, बचपने से हमार सपना रहा कि पढ़ लिख के हमहू कुछ बनी। पढ़ लिख के आई हैं बने, कलेक्टराइन बने के मरी जाती हैं। घर के चौका बर्तन केहू और करे, इनके रहते भाई हम दुई जनी चौका बर्तन करी। अरे इतने अच्छे घरन की आई ही न पंच बियाह शादी करके आए नहीं घर में, तो चौका बासन करे खातिर। ले ई बासन चुप्पे चाप मांजी डारो जा, बताए दी ना। आ पढ़ाई लिखाई तुम्हारी बहिन पंचे देख लेते अच्छे से। ला बड़का आई कापी उठाए के लावतई, अब चली इनके कापी आपी चूल्हे में झोंकी दई चले। हे भौजी, हम पूरा घर के कुल काम धंधा कर डरबे, कुल काम धंधा, झाड़ू बहारू, चौका बासन, खाना पीना सब कुछ करबे। बस ये हमारे कापी ना जलायो, बस ये हम सब करबे। बस पेपर दे लिए दिया अब की इंटरवा के, फिर हम खुदे न पढ़बे। चलो ठीक है, छाड़े दई थे, जाओ। पूरा कुल घर के काम एक एक होई जाए के चाही। संझा तक तुम्हार पंचन के भैया आए रहे ड्यूटी पर से, वही के पहिले पहिले सारे काम निपाट लिहो। और जब भैया से सांस लिहो ना बतावे के कोशिश करे तो समझ लिहो तुम्हार खैर नहीं ना। चल रे छोटकी, महू पंचे बैठी तनिक आराम करी चलाई। झाड़ू बहारू सब करी लियो, बताए दे चूल्हा चाकी बारी के, आ खाना पीना बनाई डार अपने भैयन से आवे के पहिले पहिले। जब तक बूढ़ा रही, जब तक नरक करे रही हमका पंचन कहिया वो डर जमाए जमाए। मरी गई तो छुट्टी तो मिली कम से कम। आज काजल दिखाई नहीं पारी, लागत फिर इनके भौजइवा कुछ कहिन का। बेचारी के ऊपर बड़ा, जब से महतारी मरी गई इनके बड़ा दुख मुसीबत ही पारत है के ऊपर। अरे दादा दादा, इके तो आँखी में कितनी चोट लागी। काजल, ए काजल। तुम हियाँ का करत हो, हैं? तुम चले जाओ हमरे दुआरे से, नहीं है बहिन हमारी भौजी होरी देखी है तो हमारी एक करम न रखी, हम बताए गई थे। तुम हमरे दुआरे कहती काहे आवा करत हो? अरे काजल, गलत ना समझो, बस तुम्हारा ई दुख दर्द हमका देखा नहीं जात है। ई का होइगा, तुम्हारी आँखी में चोट कैसे लाग गए? जरूर तुम्हारी दोनों भौजाई मिलके तुम्हारे ऊपर अत्याचार करिन, मारिन पीटिन है, हम जानित है। जब से तुम्हारी महतारी नहीं रह गई, जब से तुम्हारे ऊपर बहुत अत्याचार हुआ था। देखो, ऐसा कुछ नहीं ना, हमरे चोट लाग गई, गिर परेन रहा है। हमरी दोनों भौजाइन के ऊपर इल्जाम न लगावा करो, हम बताए दई थे, हमरी भौजाई दोनों बहुत अच्छी हैं। काजल, तुम बताओ चाहे ना बताओ, हम इतने दिन से तुम्हारी गली की, तुम्हारे दुआरे पर की आई थे, जाई थे, का हम इतना नहीं जानी थे, हैं? सब कुछ हम जानी थे। तो का करी, का करी हम? अपने घर के हम बेइज्जती हुए दई, हैं? अपने भौजवन के बेइज्जती कराई? हम ई नहीं कहित कि तुम बेइज्जती हुए दिए को बेइज्जती कराओ, लेकिन लेकिन का रामू, का करे हमारे दुआरे आवत, हमार जू जारे आवत हो, हैं? का करी हो तुम, हैं? हमार ई दुख मुसीबत देख के का कर सकत हो? कउ कुछ कर सकत है, हैं? जौन हमरे किस्मत में लिखा हुआ है तो होई। अरे जब हमार किस्मत ही इतनी खराब है तो केउ का कर सकत है? काजल, बुरा न मानो तो एक बात हम कही। का कहि सकत हो? काल से हमारी इंटर क्लास के पेपर है, हैं? हम देख लिए चौका बासन कर रहे हैं, साइंस साइड से लिहा है सब्जेक्ट पढ़े खातिर, हैं? अब काल से हमारी पेपर, हमार भौजैया पढ़े नहीं दे रही दोनों की दोनों। केउ का कर सकत? हमार पढ़ाई लिखाई का सपना है, हैं? जब हमारी किस्मत ही खराब है तो केउ का कर सकत है? महतारी हमारी होते तो वो समझते। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। बप्पा मोरे होती तो अच्छा घरे ढूंढती, भौजी करिनी हो दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। काजल, ए काजल, एक बात हमार ध्यान से सुनो। हम कही त रामू, तुम हियाँ से चले जाओ चुप्पे, नहीं तुम तो गारी खाबे करी, हमहू के चारी गारी देवई है। अब हमार दोनों भौजैया ये जानी गई कि तुम आए हमारे दुआरे बतलाए रहे हो, तो तुम्हारी खैर लिया है, खबर लिया है अच्छे से, हमारी खबर लिया है, हैं? का तुम चाहत कि हम और मारी पीटी जाई? नहीं काजल, हम ई नहीं चाहित कि तुम मारी पीटी जाओ, हम बस यही चाहित कि तुम हमेशा खुश रहो और जौन है कि अपने पढ़ाई लिखाई पर आगे बढ़ो। कैसे आगे बढ़ी जाबे, हैं? कैसे आगे बढ़ी जाबे? 12 क्लास के परीक्षा ते हमका दिए के ना मिल रही, हैं? पढ़ाई करे के नहीं मिल रहा, काल से हमार खोपड़ी पर पेपर है, हैं? कैसे आगे हम बढ़ी जाबे? काजल, बुरा न मानो तो एक बात कही, हमसे शादी कर लियो तुम, हम तुमका अच्छे से पढ़ौबे लिखौबे और जौन है कि अपने साथ रखबे और कौनो चीज के कमी ना हुए द्याबे तुमका। हाँ, जत्ता मन हुए जतना तुम पढ़े हो, हाँ, बस एक बार हाँ कर दियो शादी के लिए। हम तुमका बहुत चाहित है, हमसे शादी कर लियो, सारी परेशानी तुम्हार दूर होइ जाई। ई का है कहि रहे रामू? हैं? पूरे होश हवास में हो कि नहीं हो? अरे कहाँ तुम कितना पढ़े लिखे, एमएससी, बीएससी, अच्छी खासी नौकरी कर रहे हो, हैं? भला तुम हमरे साथे बियाह काहे का करी हो, हैं? अब भला हम काहे का तुम्हारे साथे बियाह करी, कैसे करी, हैं? ऐसे कैसे हम बियाह कर ली? तुमका पता है तुम का बोल रहे हो, हैं? अरे हमार भौजी तुम्हारे साथे बियाह करौबे न करी है, तुमका पता है? एक शराबी कबाबिन के साथे बियाह करावे के ढूंढी रही लड़िका, हैं? गरीब गुरबा के साथे, कौनो शराबी कराबी के साथे, अनपढ़ गंवार के साथे। तौने इतना पढ़े लिखे तुम, हैं? कंप्यूटर ऑपरेटर के नौकरी करत हो, हैं? एमएससी बीएससी करे हैं, इतने अच्छे हो तुम, तुम्हारे साथे हमार बियाह करई है भला हमार भौजाई? अब काहे का तुम हमका पसंद करी हो भला? अरे यार काजल, हम तुमका बहुत चाहित, तुम्हार परेशानी हमका देखा नहीं देखी जात हमसे, तुम्हार परेशानी दूर करा चाहित है। हम इतनी अच्छी पोस्ट पर हन, इतनी अच्छी नौकरी, इतनी अच्छी हमार तनख्वाह है, वही तनख्वाह से तुमका पढ़ाउब लिखाउब, रानी बनाए के रखब। बस एक बार तुम हाँ कर दियो, बढ़िया अच्छे से ठाठ बाट से तुमसे हम बियाह करब। देखो, ई सब बातें हमें घर वालन से करे के चाहिए तुमका, ना कि हमसे। तो ठीक है फिर, हम तुम्हें घरे अउबे रिश्ता लइके अपने जौन है भैया भाभी के साथ। वाह, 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 हियाँ कौन करिश्मा होई रहा ई सब? का हो नंदरानी, कौन गुल खिलावा जाए रहा हियाँ, हैं? ई कौने पुरवा पाही का लड़िका हियाँ का करत है? देखो भाभी जी, हमका गलत ना समझो, बस ई हम तो जौन है कि काजल का जानित है, जौन है कि जौने स्कूल में ई पढ़ती, वही में हम पढ़ चुके हैं और हम आगे रहेन हैं कई क्लास, तो हम इनका जानित बहुत पहिले से और इनकी अम्मा का जानित है, आइत जाइत रहनी घरे, आप लोग नहीं जनतू भाभी जी। कहित रहन कि काजल के साथे हमार रिश्ता कराए देतू, हम बहुत अच्छी नौकरी करित है, बहुत पढ़े लिखे हैं, एमएससी बीएससी, और काजल का हमेशा खुश रखबे। है जा कतौ चले जा, हमरे दुआरे पर के नहीं अबहिन बतउबे, कौनो अजनबी आए के हमरी नंद के साथे रिश्ता कहि दिए, हम कइ लियाबे, हैं? अरे हम ई बीत का रिश्ता ही ना ढूंढबे कि जौने में हमका जौन है कि खर्चा खराबा करे के पड़े, हैं? हम कौनो शराबी कबाबी के साथे कराए दियाबे गरीब गुरबा खिया, तौन भले रही, हमका पंचन का ज्यादा झंझट ना चाही। अरे तो हमरे अंदर कमी का है? कौनो कमी थोड़े है। आप बस रिश्ते के लिए हाँ कर दियो, हम आपसे दान दहेज ना लेबे। कैसे मुँह उठाए के हमरे दरवाजे कौनो अजनबी चले आवे, हम बियाह कराए दई? चुप्पे चले जा, नहीं बतउबे अबहिन। अरे हमरे पंचन के मनसवन के आवे के पहिले पहिले एक दू ग्यारह होइ जा, हम बताए देत है। हमका पंचन के बीच के बेफजूली वाले रिश्ता ना चाहिए। हम पंचे जहाँ चाहब अपनी नंद का बियाह हुआँ करउब। हे रामू, तुम हियाँ से चले जा, हमार अच्छी किस्मत नहीं कि तुम्हारे साथे बियाह हुए। वाह वाह नंदरानी, वाह वाह, खूब गुल खिलाए रही हुए। न जान न पहचान, बड़े मियाँ सलाम। हम पंचे जानित नहीं, इनका नावो तक का लड़िका का पता है। बतावा भला, ई सब मिलत जुलत पहिलेन से। चले जाओ रामू, हियाँ से चले जा प्लीज। ओहो प्लीज, का बात है, का बात है, नंदरानी का यहाँ ज्यादा इंग्लिश विंग्लिश आवे लागी पढ़ाई लिखाई करके। शादी तो हम करिन के रहब काजल के साथे, हम चाहे जस, इनका यह मुसीबत से हम निखारिन के रहब। कहो, कहो काजल, ऐसी देखा जरा। खाया भौजी, हे भौजी, गलत ना समझो, कब्बो हम पंचे गलत नहीं रहे, बस एक दूसरे की थोड़ी बहुत बातचीत होई जात, जान लीना है और कुछ नहीं। अब तुम हमका समझाइया, तुम हमका समझाइयो कि का सही है, का गलत है। हे भौजी, छोड़ दियो, का कर तू लागत हमारे बारन मा। मार, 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 मार। इके पकड़ के इके चुटैया गिन, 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 गिन नचा डार कि दोबारा कौनो लड़िका से बात करे के हिम्मत ही न करे। फंसौवा भई तो केतना नीक लड़िका फंसाई कि जौने हम पंचे दान दहेज दे दे के परेशान होई जाए, हैं? इतने बड़े घरन वाला लड़िका फंसाइन है। वाह, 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 का लड़िका फंसाइन है, हैं? कि जौने हम पंचे बिकाई जाए दोनों भैया भौजैवा। नहीं भौजी, ऐसा कौनो इरादा नहीं ना हमार। शादी बियाह के बारे में तो हम तो सोचबो नहीं भयन। उ रामुन प्रपोज कर दिहिनी, अपनी तरफ से कही दिहिनी। हम तो जनतो नहीं रहन कि इनके मन में का हवे। बस ऐसे ना हाय हेलो होई जात, कहीं मुलाकात होई जात, और ऐसा कुछ नहीं, उल्टा सीधा ना सोचा भौजी हो। का उल्टा सीधा सोचे के चाहिए, का ना सोचे के चाहिए? एक लड़की लड़का बात करत है, हैं? हम पंचे नहीं जानी थे, अनपढ़ गंवार है ना, हैं? अरे हम अपने नैहरे में यहाँ रिश्ता देखा है, हाँ, अब पक्का शराबी है, एकदम शराबी। हाँ, अब भैया के साथे अब देखवही करउबे, अब नाही तो तुम करियो ना, नहीं तुम्हार झोटाना पकड़ पकड़ दूनो भौजैवा इतना पटकबे तुम्हार। हाँ कर दी, हम बताए देत है। बोला, हाँ करिहो कि ना करिहो? हाँ बोला, बोला जल्दी, हाँ करिहो कि ना करिहो? अरे वही शराबी के साथे करवाए दीन जाए, वही का कुछ दिया लिए का ना पारी। हाँ भौजी, जस कही हम वस करे तैयार हन, बस हमका छाड़ दिया, हमरे बारन में बहुत लागत है भौजी। हे भगवान, काजल के ऊपर कितना जुलुम करती दोनों भौजैवा इनकी, ऐसे तो हम छोड़ी नहीं सकी थे। काजल का तो हम अपना बनाइन के रहब, चाहे जैसा हम बनाई। छाड़ दिया भौजी, छाड़ दिया, छाड़ दिया भौजी। जहाँ बियाह करवाई हम करे तैयार हैं, बस ये हमारे इंटर वाले पेपर होई जाए बस। कौनो पेपर वेपर नहीं दिए गए, पेपर तो तुमका दिए ना दिया भाई। हे भगवान, काजल के काल से परीक्षा है। बताओ, ये दोनों भौजैवा साइंस साइड से काजल लिहे हैं, आय, और पेपर न दिए दिया है तो पूरा साल बर्बाद हो जाई काजल का। छाड़ी दे भौजी, अच्छा हमार बार छाड़ी दिया, छाड़ी दिया भौजी, हमार बार छाड़ी दिया। अच्छा ठीक है, पेपर दिए के जरूरत नहीं, चुपचाप शांति से घर में बैठो। हे भगवान, हम का करी, करी तो हम का करी, कुछ समझे में नहीं आवत हमरे। हरे तोहरे कारण मोर नैहर है छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। हरे तोहरे कारण हमर नैहर है छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तौ काहे हमरे बागा बगैचा, बागा बगैचा हो बागा बगैचा। हाँ, तब तौ काहे हमरे बागा बगैचा, तुम्हरे तो नहीं है निबुवई के बूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तुम्हरे नहीं है निबुवई के बूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। अरे तुम्हरिया कारण हमर नैहर है छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तोहरिया कारण मोर नैहर है छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। अरे छोटकऊ, तैनन से वनाई त का जानी कहाँ के चले गए, छोटकऊ का जानी कहाँ के चले गए खाना खाई का। हम ना खाबे भौजी, हमरे भूख नहीं ना। का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। कैसे देवाई काजल का परीक्षा काल्हि के, काल्हिन से उनके परीक्षा है। और जौन है कि उनके भौजैवा दोनों इतना अत्याचार करे हैं, कैसे दिया है परीक्षा? अगर न दे पाई हैं तो एक साल बर्बाद होइ जाई हैं। कुछ तो बात है देवर बबुआ, इतने टेंशन में काहे लागत है? भक्त बिटिया देखी तो तोरा चाचा बड़ा टेंशन में लागत है। अरे देवर बबुआ, का बात है छोटकऊ? काहे इतना टेंशन में लागत रहे अब्बे? कहाँ भौजी? हाँ, हाँ, सब ठीक तो है, कहाँ टेंशन में लागित है? नहीं, लागत तो है। नौकरी चाकरी जहाँ करत हुआ सब मामला ठीक है, हैं? कौन लड़ाई वड़ाई भई का यार दोस्तन से? अरे नहीं भौजी, परेशान ना हो, सब ठीक है, कौनो लड़ाई वड़ाई नहीं भई। का बताई, ई भौजी शकल देखते पहचानी जाती है। पिंकी, पिंकी बिटिया, आओ, आओ, तोहार चाचा तुमका खातिन चॉकलेट दिला लावे, आओ। ये, हम चाचा के साथे चॉकलेट लिए जाबे। चलो आ, उंगली पकड़ लिया, हाँ, चली पिंकी का अपने बिटिया का चॉकलेट देवाए लाई चले। जा, जा, चली जा, जा, देवा ला जा चॉकलेट छोटकऊ, तो फिर यहाँ खाना निखार दे, खाई लिया। कैसे खाए जाई खाना? हमरे काजल पे यहाँ इतना जुर्म कर रहे उनकी भौजाई, काल काजल के पेपर न दिए दिया है। हमरे तो सोच सोच के जौन है आज नींद नाई रात में। काउ करी हम, कैसे कही, कैसे हम पेपर देवाई? हम भौजी से नहीं कही सकी थे कुछ, शादी बियाह हमार भवा नहीं न, और टेम है नहीं न इतनी जल्दी काल्हिन से पेपर। हम काउ करी, हमरे कुछ दादा समझ में नहीं आवत है, कैसे हम पेपर देवाई, बस यह हम सोच रहे तहिनन से। छोटकाऊ, ए छोटकाऊ, जौन है कि जाओ, जौन है दुकाने चले जाओ, चॉकलेट वाकलेट देवाई के, फिर आओ खाना परस दे खाए लियो। हाँ, आज देखा बढ़िया बढ़िया साग बनावा है चना के, और भात रोटी बनावा तुम्हारे मन का। ए भौजी, तुम पंचे खा, हमरे भूख नहीं ना। हे छोटकाऊ, बतावा चाहे ना बतावा अपनी भौजी का, लेकिन कौनो तो बात है जौनी खातिर तुम इतना टेंशन में लागत हो। अरे नाही भौजी, थोड़ा काम का प्रेशर है ऑफिस का, यही खातिर, बाकी कौनो टेंशन नहीं ना। टेंशन ना लियो, कौनो टेंशन नहीं ना। चला पिंकी बिटिया, आ तुमका चॉकलेट चाचा देवाए लावई। चॉकलेट खाबे, चॉकलेट खाबे। का करी का ना करी, अगर 10-15 दिन का टाइम होते तो काजल के घरे रिश्ता लेके जाए के हम बियाह कर लेत, पेपर देवाइत। अब शादी का टाइम तो नहीं ना, काल्हिन तो पेपर है। अब हम काव करी, शादी करके, बिना शादी करे हम लाए तो नहीं सकित, अपने घर में रखी सकित है, हैं? ई तो हमार भैया भौजी इजाजत ना दिया है कि हम बिना शादी करे लेके आई और रखी आई घर में, पेपर देवाई। अब काल्हिन का दिन है, का बताई का ना बताई, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। काजल की दशा हमका देखा नहीं देखी जात है। कुछ तो बात जरूर है छोटकाऊ, इतना टेंशन में कहियो नहीं देखानी हमका, जितना टेंशन में आजु लागत है। अब बतावे चाहे ना बतावे, होई कौनो पर्सनल मैटर होई, होई सकत है काम का प्रेशर ज्यादा होई। चलो होइहैं, आवे लौट के दुकानी पर से तो पूछे कोशिश करी, जाई तो भी काम निपटाए ले। अरे तोहरे कारण मोर नैहर है छूट, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। जल्दी जल्दी नंदरानी सेंक लिया रोटी गरम गरम, तोहार दोनों भैया गरम गरम पसंद करत है। ठीक है भौजी, सेंकी रहन। काल से काजल का पेपर है, जौन है कि अब काम धंधा काल से न करिहैं काजल, तुम पंचे करे करे। हाँ, इंटर क्लास का पेपर है, साइंस साइड से लिहे, थोड़ा सा अच्छे से जौन है कि पास होइ जाए, इतना पैसा लगावा साइंस साइड से, तो थोड़ा अपना शादी बियाह अपन होई, जहाँ नौकरी चाकरी कर लिया है, अपने हाथे पैरे पर खड़ी रही हैं, अपन अच्छे से पढ़ाई लिखाई होइ जाई, तब अच्छे नंबर आई हैं, तब एडमिशन कॉलेज में होइ जाई अच्छे से। हाँ, काहे नहीं, काल से जौन है कि का हम पंचे आजे पूरा दिन काम धंधा नहीं करे दीना है, पूछ लियो चाहे काजल से। अउ का है ना, सबेरन से हम पंचे चौका कई रहन, बासन कई रहन, झाड़ू पोछा, चौका बासन सब कुछ कई रहन। अत्ती दियार जौन है नंदरानी कहिन कि भैया कहिया हम हाथ पोइया रोटी बनाए के खवउबे, हमरे हाथे का भैया पसंद करत ज्यादा गरम गरम, खाए ले हैं भैया, मारे मुहाने के, मारे जौन है कि मया पीरा के, त हम पंचे कहा कई लियो, नहीं तो पूरा दिन पूछ लिया नंदरानी से, काम नहीं करे दीना हम पंचे, किताब लिहे पढ़तिन रही। का बताई भैया, हमसे कुछ बताई तो नहीं सकी था। भौजी होरी मना करे नहीं, पता नहीं काव काव ना कर दिए दोनों की दोनों। नहीं, सही है। काजल, ओ काजल। हाँ भैया। काल से जौन है बिल्कुल खाना दाना नहीं तुमका बनावे का है। हाँ, अपने भैया कहिया बनाए बनाए बहुत खवाए दी, अपनी थोड़ा करियर पर ध्यान दिया, थोड़ा पढ़ाई लिखाई पर, ठीक है? अच्छे नंबरन से पास होइके दिखाए, अच्छे कॉलेज में एडमिशन कराए दिया बे तुहार। हाँ, फिर आगे अपन पढ़े लिखे, अपन जौन है जौन तैयारी करे के होए, कोरस ओरस कर लिहो। हाँ, अकेली हमारी बहिन है, आ जौन है कराई दे अपन कोरस ओरस तो अपन सही रहे। हाँ, अच्छा घर बर मिल जाए, अच्छा ससुराल मिल जाए, चाहे जितना दान दहेज दिए के पड़े, अपनी बहिनी का बियाह हम धूमधाम से करब। ई झगड़ाऊ नहीं के, बहिनी के बियाह धूमधाम से करिहैं। हम पंचन का तोप दिया है, तोप झउआ तारे। ठीक है काजल, जौन भैया कहा थे सुनियो, बनाए लियो रोटी, अब काल से तुमका काम करे कौनो जरूरत नहीं ना। ए जी, हम का कही ते रहे ना कि बच्ची कहिया जौन है कि कॉलेज वालेज तो करावे जाई, आसा इंटर में पास हो जाए तो लड़िका देखे ना, अपन बियाह वियाह कई दियो, जौन है कि अपन जौन है कि जहाँ रहिहैं अपन करिहैं, खइहैं, पढ़िहैं, लिखिहैं। अब बहुत अच्छा लड़िका है हमें नैहरे में यहाँ। हाँ, वही के घर दुआर, खेती पाती सब पढ़ा लिखा है। त न होते त सब पेपर वेपर दे दिए त बियाह कराई दीन जाते। आ फिर ई कॉलेज वालेज करई करिहैं का, बियाहे के बाद नहीं पढ़ाई लिखाई होई जाई सकत है। हाँ, हमहू पंचे सहयोग कर दियावा करब पढ़ाई लिखाई में। अब काजल का कहती हैं, अगर काजल हाँ करती हैं कि हम करे के तैयार हन बियाह तो कर दियाबे, हमका कौनो दिक्कत थोड़े है। अपन पढ़िहैं लिखिहैं, हमहू पंचे मदद कर दीन करबे, लेकिन काजल के मनहिन से करबे। अगर ई मना करिहैं कि अबे ना करबे भैया बियाह तो ना करबे, पढ़ी लिखी लिहैं पहिले। अरे बच्ची का कहिहैं, कै काजल बच्ची, नंदरानी, का कहतू है, कई लिया है बियाह कि पढ़ाई लिखाई कॉलेज हुए के बाद ही करिहा? नहीं तो तुम करे ना, नहीं जान लिया, दोनों भौजइवा पकड़ के झोटाना पटका बाद में, नहीं हाँ कर दिया चुप्पे। हाँ भैया, अगर आप आप लोग चाहिए तो हाँ, बियाह कर सकत हो, हमका कौनो दिक्कत नहीं ना, हम बियाह के बाद ही पढ़ी लियाब। देखे बच्ची का कौनो दिक्कत नहीं ना है, अपन देखो टाइम समय पे बियाह होई जाए, उम्र होई रही 21-22 साल के, तो ठीक ही है। गुड गुड, सही बोले काजल तुम। चलो ठीक है, फिर लड़िका वड़िका देख लिया जाओ भाई सब जनी, अपन मन पसंद हुए तो कइ दिया, हमका पंचन के कौनो दिक्कत ही नहीं ना है। घर दुआर खेती पाती के पता कइ लियो भाई। अरे तुमहू जैसे बतलात हो, हमरे नैहरे का लड़िका आए, खेती पाती 10 बीघा, हाँ, क्या लड़िका है, आ जौन है कि पढ़ाई लिखाई करे है, MSc BSc, कौनो चीज के कमी थोड़े है। हे भगवान, भौजी होरी केतना झूठी बोली रही, केतना झूठी बोली रही, हमार जिंदगी बर्बाद करन तुली हुई है। अच्छा चलो खाए लियो, हम पंचे लड़िका देख लिया, वही के जिम्मेदारी सब हमरे पंचन के ऊपर छाड़ी दियो। तुम पंचे खाओ पियो, अपन अपन ड्यूटी डाटी दिया खाओ, ई सब हमार दुई जन के जिम्मेदारी आए। हाँ, देख दाख के खाली जौन है कि बियाह करे के रही जाई। हाँ, अगर वही तो कहा थी छोटकी बतावत कि दानो दहेज नहीं मांगत, वही कहा थी ऐसन कर दी, हमका लड़की चाहिए खाली बस ही। अच्छा खाए लिए दे, बाकी बातें बाद में होई है, वो सब हमारी पंचन की जिम्मेदारी। खाना खाओ। चलो तुम पंचे है तो हमरे पंचन के चिंता करे कौन जरूरत ही है। ई बीत के जौन है कि आए जाए घर वाली तो फिर समझो बेड़ा पार हो जात, हमारे पंचन के टेंशन लिए कौनो जरूरत ही नहीं ना। बहुत नीक बनाए है काजल बच्ची, बहुत नीक साग भात रोटी बना है। चलो अच्छा जा तुम पंचे पहुड़ा जा, हम पंचे धरी ठोआई के आई था भाई खाना खाए पी के। ठीक है बच्ची, हाँ पढ़ाई का तैयारी जोर कर दी अब काल से। हाँ रातिन से आज पढ़े लागो, काल पेपर है तुम्हारा, ठीक है? ठीक है भैया। चलो सो जाई चले, बहुत जौन है भाई लागत थकी गए ना। वैसे काजल बड़ी समझदार होई गई, अपने भैयन के सामने कहीं भी झूठ बोली पता नहीं चले दीहिनी। अब काल पेपर वेपर नहीं दिए, बताए दी ना, और जहाँ बियाह हम पंचे कही तो वहीं चुपचाप हाँ करके कर लिए खाई। हाँ, अब खाना निखारा हमहू पंचे खाई, हमहू पंचे सोई जाई। आ चौका बासन निपाट के तब पहुड़े हम बताए दई थे, सबेरे के धंधा न रहे के चाही। चला हमहू बैठी जाई खाए लई, फटाफट निखारो खाना, गरम गरम रोटी सेक के दिया। का करी का ना करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। इतनी रात कहिया हम काजल के घरे चले आन है, जौन कि हमका ई ना करे के चाही, लेकिन हमका ई कदम उठावे के चाही काजल के जिंदगी बचावे के लिए। उठावे के तो परबे करी कदम, बस काजल एक बार दिखाए जाए दुआरे बस। हम काव करी काव ना करी, कुछ समझ में नहीं आए रहा। काव करी, बहरवा काजल दिखाती नहीं, घरे जाई का इनके अंदर, का पता सब कऊ सोएगा हुए। हिम्मत तो करे इनका परी, अगर काजल के जिंदगी बचावे के है तो। पढ़ाई तो हम इनका वेस्ट न हुए दियाब, साल न बर्बाद हुए दियाब, पेपर हम देवाइन के रहब। आखिर काजल से प्यार करी था हम, देखी हिम्मत करके जाई घरे। काव करी, हमार तो खाना खाए का मन नहीं करत है। काव करी काव न करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत कुछ। काल से हमार पेपर है, हमार पूरा साल बर्बाद हो जाई काली पेपर न दियाबे तो। बड़े बड़े ख्वाब देखे रहन, बड़े बड़े सपना देखे रहन, सोचे रहन पढ़ लिख जाबे तो अपने हाथन पैरन पर खड़ी होई के कोनो नौकरी चाकरी कर लियाब, कुछ तो करिन लियाबे। हमार सब अरमान मिट्टी मिली गए। काल तो पेपर न दिए जाए के पउबे हम। चली बासन वासन धोए लाई तो धोए मांज के सोई। आज तो हमारे खाना खाए का मन नहीं करत है। काजल, ए काजल। अरे रामू, तुम हमारे घर के अंदर इतनी रात का हियाँ का करत हो? अरे चले जाओ हियाँ से, नहीं हमारे भैया भौजी और देख लिया है तो का होई? चुप करो काजल, सब जने सोए रहे। बस हमका तुमसे जरूरी बात करे, 2 मिनट के लिए इधर आओ जरा। काया बताओ, जल्दी बताओ, जल्दी हियाँ से जा, हमरे बहुत देर लागत है। हमका पता है कि तुम्हारे भौजाई काल पेपर तुमका न दिए दिया है, यही खातिर हम तुमका हियाँ से लई जाए आए हैं। तुम्हारा साल न बर्बाद हुए पाई। हाँ, पेपर तो तुम दइन के रही हो। तुम्हारा दिमाग उमाग ठीक है कि नहीं ठीक है? ई का है कहा तू, हैं? हम कैसे हियाँ से जाए सकी थे? अरे शादी ब्याह अबे हमार नहीं भवा है, हम तो ई घर से कदम तक का नहीं निकाल सकी थे। तुम का है कही रहे हो, हैं? देखो काजल, हमका जो ठीक लगा वही हम करा। जरा सोचो, सोचो जरा कि अगर तुम हमें साथे न जइहो, तुम पेपर कैसे दिया हो? हम चाहे जहाँ लइके तुमका रही, लेकिन हमें साथे चले के पड़ी, तुमका आज रातिन में चले के पड़ी, ताकि हम कल तुमका पेपर देवाए सकी। प्लीज हमार बात मान जाओ, बुरा न मानो, कुछ गलत ना होई तुम्हारे साथे, तुम्हार साल ना बर्बाद होई, तुम्हार पढ़ाई लिखाई ना बर्बाद होई, हैं? चलो ना प्लीज, चलो। तुम चुपचाप चले जाओ रामू, हियाँ से हम बताए दई थे। ई कहाँ है कह रहे हो तुम सब, हैं? ई का मतलब तुम समझ रहे हो? अगर हम ई घर से कदम निखार दी ना, तो कबो जिंदगी में अपने मायके ना आए पउबे। समझ गए तुम? और तुम का चाहत हमार नैहर छूट जाए, हैं? तुम का चाहत हमार बदनामी बेइज्जती हुए? तो फिर यही के अलावा कोनो ऑप्शन तो नहीं ना, हैं? बियाह हमें तनी जल्दी कर नहीं सकित, कालिन से तुम्हारा पेपर है, अगर हमें साथे न जइहो तो पूरे साल भर के पढ़ाई तुम्हार बर्बाद हो जाई। अब जान लियो सब तुम्हारे हाथे में है। हे भगवान, हम काव करी काव ना करी, ऐसी सिचुएशन में हम पड़ी गए ना। ए बहिनी होरी, काजल के साथे का होए वाला रहा, ई तो अबे हमहू नहीं जानित है। एके पार्ट 2 अब काल्हि आई। अब बहिनी होरी, आप लोगन से माफी चाहित है, काल वीडियो नहीं आइ पाए रहे कौनो टेक्निकल इशू के कारण। आप लोग हमें माफ करत जाए। और भैया बहिनिन से हम प्रॉमिस करेन है कि कमेंट वाले नाम जरूर हम पढ़बे। तो परसों वाली वीडियो में यहाँ जौन भैया बाबू लोग कमेंट करिन ना, उनके सभिन के नाम हम लइ लिए जाई जल्दी जल्दी फटाफट। अपने अपने नाम सुनत जाओ और पार्ट 2 के लिए आप लोग कमेंट करत जाओ। अभी ये कहानी अधूरी है, तो पार्ट 2 काल्हि आई। पहला कमेंट है पूजा राज बहिनी का, लिखिन है कि अब की कोई भी बहू, चाहे सगी हो चाहे रिश्तेदारी की हो, दबाव में नहीं रहती। पूजा राज अयोध्या से। बहिनी, आपका कमेंट बहुत अच्छा लगा रहा है, तो पिन कर दिया रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और बहिनी, एकदम सही बात आप कहे हो कि अब की कोई भी बहू दबाव में नहीं रहती है, चाहे रिश्तेदारी में हो और चाहे सगी हो, चाहे जैसे भी हो। तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है it is साहिल के नाम से, लिखिन है, बड़की जिज्जी, मेरी मम्मी कह रही हैं बनिया वाला गाना पूरा गाएं, वीडियो बहुत अच्छी लगी। ठीक है मम्मी जी, अगले वीडियो में जरूर हम ये गाना गाए देबे। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है साधना सिंह बहिनी का, लिखिन है कि इनके बुढ़ा के आंसू कैसे हो गए हैं, हार्ट वाली इमोजी दिन है, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है आयुष पंडित भैया का, लिखिन है कि आप बहुत अच्छी वीडियो बनाते हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है मुजीब अहमद के नाम से, लिखिन है, ये सच है, रिश्तेदारी में शादी होती है तो ऐसा ही होता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद मुजीब अहमद भैया। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि बहुत मज़ेदार वीडियो बनाया है, मज़ा आ गया, नाइस वीडियो। संध्या ज्ञानपुर से। मंझला ने बहुत सुंदर गीत गाया। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी जी आपका। अगला कमेंट है महिमा बहिनी का, लिखिन है कि आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है जीजी, मैं और मेरी मम्मी साथ में देखते हैं आपके ननदिया वाले वीडियो का, मेरी मम्मी को इंतज़ार रहता है, प्लीज गाना सुना दीजिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी और महिमा जी, आप दोनों को बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कोमल तिवारी बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है, हार्ट वाली इमोजी दिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है कि बहुत बढ़िया है बड़की जीजी और मंझली जीजी एंड छोटी जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद पूनम बहिनी आपका। अगला कमेंट है सबा खान बहिनी का, लिखिन है कि बहुत ही सुंदर वीडियो है, हम खुश हो गए। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, नाइस वीडियो अयोध्या से। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है सनी कुमार भैया का, हार्ट वाली इमोजी दिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है I am Pushpa के नाम से, लिखिन है कि बहुत सुंदर वीडियो मोटका जीजी, मस्त लगा वीडियो। पुष्पा रेवा से। बहुत बहुत दिल से धन्यवाद पुष्पा बहिनी आपका। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है कि वीडियो तो बहुत अच्छा लगा दीदी, पर इसका पार्ट 2 जरूर बनाना। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है कि सही बात है बड़का दीदी, नई रिश्तेदारी होती है तो अच्छा लगता है और निभाते भी हैं। पुराने रिश्ते में ब्याह तो कभी नहीं करना चाहिए। हमारे घर पर भी यही हाल है, चार लोग एक घर से हैं। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका अपनी बात शेयर करे के लिए। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि वेल डन दखिनहा जीजी, आपने अपने हक के लिए जरूर बोलना चाहिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राजकुमार सिंह भैया का, लिखिन है कि बहुत अच्छी वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है अनमोल के नाम से, लिखिन है कि मोटका दीदी, आप हर वीडियो में अच्छी रहती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अर्जुन कुमार भैया का, लिखिन है कि अरे इन दोनों का झगड़ा। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका अर्जुन भैया। अगला कमेंट है आयुष पंडित भैया का, लिखिन है कि वाह क्या फनी वीडियो है, सास तो फंस गई रिश्तेदारी में ब्याह करके। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है अंशिका शुक्ला बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो जीजी। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शोभा चौधरी बहिनी का, लिखिन है वेरी गुड वीडियो बड़की जीजी। शोभा चौधरी, जामन नगर। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है बड़का जीजी, यह वीडियो का पार्ट 2 जरूर बनाना प्लीज दीदी, बहुत अच्छा लगा वीडियो, प्लीज पार्ट 2। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विष्णुपुरिया के नाम से, लिखिन है कि वेरी ब्यूटीफुल वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव से, लिखिन है रिश्तेदारी में शादी नहीं करनी चाहिए, सगरी रिश्तेदारी में शादी करने से यही हाल होता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहिनी। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत ज्यादा सुंदर वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद शशि श्रीवास्तव बहिनी आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव से, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है संतोष शर्मा भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा है, मैं लखनऊ से। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है नैना बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है कि बहुत ही अच्छा, आपका फेवरेट है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है प्रतिमा कुमार बहिनी का, लिखिन है नाइस, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहिनी। अगला कमेंट है जैनाब खान भैया का, लिखिन है बहुत अच्छा लगा वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मीनू शुक्ला बहिनी का, लिखिन है गुड वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सीजा नाम से, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है नीरज देवी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है I love Mohammad के नाम से, लिखिन है बहुत अच्छी स्टोरी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है संध्या सिंह बहिनी का, लिखिन है आप बता दो, रसमलाई और गोभी की गुझिया कैसे बनती हैं, प्लीज रिप्लाई में बता देना प्लीज। तो ठीक है बहिनी, अगले नेक्स्ट कमेंट में जरूर हम बतौबे। रसमलाई और गोभी की गुझिया तो आपका बता दिया रहा सबका, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है पार्ट 2 बनाओ प्लीज। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप सभी की रिक्वेस्ट है तो जरूर बनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सुनीता देवी बहिनी का, लिखिन है कि ओके, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है कि दी आज मेरा भांजा 1 साल का हो गया है, अच्छा सा सोहर सुना दीजिए, उसका बर्थडे है आज, उसका नाम क्या बताया था इन्होंने, नाम सरविल है और उसकी मम्मी का नाम नेहा, प्लीज उसको विश कर देना। तो सबसे पहले very very happy birthday to you Sarvil बेटा, और बहुत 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 बधाई जन्मदिन की। और सोहर अभी लास्ट में जरूर हम आपका सुना देबे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। लेकिन हाँ, यह कमेंट कल के लिए रहा, तो कल तो वीडियो नहीं आ पाई रहा, सॉरी, माफी चाहित है, एक दिन लेट होइ चुके हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। कोशिश करित है आपका सोहर अगली वीडियो में जरूर सुना दीन जाई, आपके नाम से, आपके बर्थडे के नाम से। सरविल बेटा, आपके बर्थडे के नाम से कल जरूर सोहर सुनाई दीन जाई। तो नेक्स्ट कमेंट है I love you Mohammad के नाम से, हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है साधना सिंह बहिनी का, लिखिन है कि आपने इस वीडियो में नाम नहीं लिया है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। हर वीडियो में पॉसिबल नहीं हो पावत बहिनी, सॉरी, माफी चाहित है। नेक्स्ट कमेंट है सुशील तिवारी भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। नेक्स्ट कमेंट है दीपा मिश्रा भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है बहिनी का, दीपा मिश्रा बहिनी का, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। नेक्स्ट कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है वाह जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद किरण बहिनी आपका। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है thank you for सोहर, बहुत बहुत दिल से धन्यवाद पूनम बहिनी आपका। बहुत सारी हार्ट वाली इमोजी दीन है, तो मेरी तरफ से बहुत सारी डबल हार्ट वाली इमोजी। अगला कमेंट है शिवा कुमार भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रेनू देवी का, लिखिन है कि बहुत बढ़िया वीडियो बनाते हैं आप सब लोग, बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सब लोग का। अगला कमेंट है अर्जुन कुमार भैया का, लिखिन है कि हेलो दीदी, जो कल का वीडियो था प्रेग्नेंट बहू के ऊपर अत्याचार, उसका पार्ट 3 बनाओ, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका रिक्वेस्ट करे के लिए, देखित है बन सकित बना दीन जाई, बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है I love Mohammad के नाम से, लिखिन है कि I am Jamila Khan, बहुत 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 अच्छी वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। नेक्स्ट कमेंट है जिला उन्नाव के नाम से, लिखिन है गाना बहुत अच्छा लगा बड़की जीजी, निधि राजपूत। निधि राजपूत बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है हिमांशु का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद हिमांशु भैया आपका। नेक्स्ट कमेंट है अंगूरी पाल बहिनी का, तो वेरी वेरी नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद अंगूरी बहिनी आपका। अगला कमेंट है रेनू श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद रेनू बहिनी आपका। नेक्स्ट कमेंट है भ्यानू नाम से, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ भैया बहिनी होरी, जो परसों वाली वीडियो में आप लोग प्यारे प्यारे कमेंट करे रहे, उनका सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और वीडियो रही है रिश्तेदारी में ब्याह, तो यही वाली में आप लोग कमेंट करे रहे परसों वाली में, तो हम कल वीडियो नहीं बना पाएन, एके लिए माफी चाहित है। और परसों वाली वीडियो के नाम आज वाली वीडियो में ले चुके हैं सबके, और सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यह वीडियो का पार्ट 2 कल आई, अगर कल पार्ट 2 चाहिए तो आप लोग जरूर कमेंट करत जाओ फटाफट, और कल भी नाम लिए जइहैं, हमारा वादा है, प्रॉमिस है। आप सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। यही के साथ वीडियो समाप्त हुई है। और पार्ट 2 देखे के लिए आप लोग तैयार हो कि नहीं, जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमरे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।